अरे खिचड़ी खाए के मन कहत रहा हो, तनी चाउर वाउर बिचार लेतिउ, चढ़ाई देतिउ, खाए लेत, यरा बड़ा मन कहत बा खाए के। अरे गोड़ छुई के प्रणाम करित बा मोटका जिज्जी और उड़बैता काकी। आए बाटी है चुनाव का प्रचार उरचार करे। चुनाव मूड़े पहिया सिर पे आइ के बाटे, कौनो मेर से ना जिताई दिहू अब की तोहरे सब मिलके फिरू हमका। अरे ये भैया, काहे नहीं, काहे नहीं जिताई हमरे मिलके? अरे हमरे सबके लिए कितना कितना काव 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 नहीं कइ दियो बाटे। मने गैस दिहो, राशन दिहो, चूल्हा चौका, बर्तन कुलिये तो दइन डारे बाटे, काव कमी बाटे अब? तुमका ना जितावा जाई तो केका जितावा जाई अब? अरे ये नेताजी, आप चाहे प्रचरवा करे अउतेउ, चाहे प्रचरवा ना करे अउतेउ, लेकिन वोटवा हमरे घरा भर के, हमरे पूरे परिवारवा कहिया कमलवे पहिया जात खाली खाली। मने काव नाई किहो बाटे, कुलिये तो कइ दिहो, रोड बनवाई दिहो, बिजली दइ दिहो, घर दइ दिहो, बाथरूम, गैस, राशन, कौने चीज के? गरीब परिवार कहिया यह कुल चाहत है जिंदगी जिए के लिए, ई कुलिये दइ डारेउ बाटे, तो और काव बचा बाटे, और काव दिए के बाटे? अब वोटवा अगर तुमका ना दिया जाई, तो केका दिया जाई? अरे ए बहिनी, ई तो हम कुछु नाई किहन बाटे, ई तो आप लोग कहत बाटे, हमार बहुत बड़ा सौभाग्य बाटे, बहुत बड़ा हम सौभाग्यशाली बाटी कि ई मेर आप लोग हमरे सबके बारे में सोचत बाटे हो, हमरे सब देश के सेवा करित बाटेन, अपने जी जान से करित बाटेन और करत रहा जाई। जब तक हमरे अंदर सांस है, तब तक सेवा करत रहब। अरे का हो भैया, बड़ा गुस्सा में लागत बाटे हो, का भवा बाटे? केहू कुछ कहिस वहिस बाटे का? बताओ तुरंत, अब्बे चली आपन प्रशासन लइके वन्हे 2 मिनट में हम उठवाई दियाई। अरे देखो नेताजी, हम्मे के काव कही, केकर इतना औकात होइगा बाटे कि हम्मे केहू कुछ कह सके या हमरे ऊपर उंगली उठा सके? अरे हम तो अपने ही से परेशान बाटी, अपने खुद के जिंदगी से। अरे छोड़ो भैया, समय के साथ साथ कुलिये दूर होइ जात है, कुलिये खतम होइ जात है, ठीक बाटे? यस नाई गुस्सा करे के चाही, यस नाई भड़के के चाही, गरम होए के चाही। अरे दिमाग ठंडा रखे के चाही। चलो अच्छा, यका बताओ, वोट केका देबो अब की, केकरे साथे खड़ा हो, कौने पार्टी के साथे? अरे नेताजी, नास भाई, तुहू कौन चीज कहत बाटे हो? दिमाग ठंडा रखी। अगर जो हमरे जगह पे हो जाओ ना, तब तुमका पता चलत कि दिमाग कैसे हम ठंडा रखी तो कैसे इतना गर्म रहत है। और जवन तू कहत बाटे केका वोट देबे, केकरे पार्टी के साथे खड़ा रहब, केहू ससुर के साथे नाई खड़ा वड़ा रहब हो। हम्मे के का दे दीस बाटे, जिंदगी हमार बर्बाद होत जात बाटे, उम्र हमार बीता चला जात बाटे, एक ठो बियाह शादी नाई कराए पावत बाटी, ना हम्मे कौनो लड़की पसंद करत बाटी, ना हमार शादी होत बाटे। तोहार सरकार एक ठो शादी हमार नाई कराए पावत बा, काहे के वोट दी तुमका हम? वोट ना दिए, बिल्कुल नहीं वोट ना दिए तुमका हम। अरे अगर तुमका वोट ना दिए क हो तो वोट ना दियो तुम, इतना गरमात काहे बाटे हो, इतना गरमात काहे बोलत बाटे हो? अरे हम तुम्हार वोट नाई, तुम्हरे घर वालन का वोट मांगे आए बाटी, और तुम्हरे जैसन चूतिया लड़कन का वोट हमका चाहबो ना करी, समझ पाइयो कि ना? तुम्हार शादी बियाह नाई होत बाटे, वह काबिल बनो, कमाओ धमाओ, चार पैसा वाला हो, किया ना तुमका पसंद करी? जब काम करे के राजी हइये ना हो, ओकरे बाद कहत बाटो कि हमार शादी नइखे होत बाटे, काहे के होई शादी तुम्हार? तो भैया बाबू बहिनी, इनके जैसन लड़का लोग खाली खाल समाज में आए के खाली खाल बेरोजगारी, बेरोजगारी चिल्लात हैं। कौनो काम ना बूत करे कहो, खाली बेरोजगार ही, हम बेरोजगार ही। अरे सरकार काम कहाँ से दी जब तुम करही के राजी नाई होत बाटे हो? करो ना, कितना फैक्ट्री, कितना काव काव नाई लगा बाटे, वहाँ पे जाए के नौकरी करो तुम। तो अगर जो आपके ई वीडियो पसंद आवा हुए तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।